हो केतना फोन पे बताई तथैया राजा जी, हो केतना फोन पे बताई तथैया राजा जी। हो बचवा चले लागबा कनिया आंगनैया राजा जी, हो बचवा चले लागबा कनिया आंगनैया राजा जी। खाली बकैया नाई बहिनी, 4 साल हियाँ और परी रहा ना, एकाध गदहरन के बियाहो हो जाई। एक महीना गदहर कोरा में लेके आ रहू, तवन के 1.5 साल के होई गए। कहो बच्ची, तीनों जनी फोन पे चिपकी हऊ, आओ गोझियावा भरवाई लियो। खाए दाए त बथरिया बर्तन नाई आटी, लेकिन करे दाए केहू किनारे नाई आवती हू। हे भौजी, ज्यादा घुरघुसा ना, ये रखौनिया होए जाए, ओकरे बाद हमरे तीनों मिला चली जाब। लिहू अपन तीनों जनी अपन राजपाट। अरे महतरिया जियत या तो वही मुँह रुक जावा जात है, नाहीं तो हमरा सबके कौनो शौक नाहीं लागे कि तोहरा सबसे अपन इज्जत उतरवाई। अरे भौजी, जब नैहरे आए, 2-4-6 महीना ना रुके तो कवन फायदा? अरे कम से कम आए तो अपन दुख सुख बतवाए, मैं अपन दुख सुख बतवाए आए कि नीक लागत है, वही गोड़े आवे, वही गोड़े भाग लिया। अरे बहिनी, सुख दुख बतवाए में 2-4 साल लागत है? सुख दुख बतवाए के होए तो 2-4 घंटा बतवा लिया। अरे जेका परपंचवे गड़े रहत है, ते रुकबे करे 2-4 साल। और जेका मिले उले के आवत है, ते 2-4 घंटा रुका, तो ओकरे बाद मिल भेटाई चल जात है। बच्ची, सीधे सीधे बात कहत है, अगर साल 2 साल या 6 महीना रहे के हो ना, तो जैसे अपने घरे काम करत हो, वैसे इहूँ काम करा करा। यहाँ हाथ गोड़ बटोर के बैठी ना रहा करा। का हुआ बड़की भौजी, मार काम काम करत है यू? कमवे करे के हुआ तो का करे, यहाँ रह के तोहरे तीनों जन की ताना बोली सहित है। अपने घरे दुआरे न परी रहित है। करे ऐसे तो ना यहाँ बैठ के पंचायतिया करबो कि कुछ खाओ पीहू के मिली। 5 बजे उठ जाए थे, हाँ, और 10-11 बजे तक हमें भूख लग जात है। तोहरे सब तो बाहर के सामान मंगा खा लेत हो और जानत हो कि हम बाहर के सामान नहीं खाई थे। तबो तोहरे सबके कुछ ना सुझात कि बुढ़िया के ला कुछ भूजे चबाई ने दे दी खाई लिए। मने 11 बजे वाला है, तोहरे सबके अभी ना तैयार है पकवान। हमरे मारे भूख के एकदम पेट में चूहा कूदत है। अरे तो बूढ़ा केतना जल्दी कर मिली यार, ऑर्डर दे दी गोझिया, गुलगुला, समोसा, दुनिया का आज खज बनावे का है। अब और तुम्हें खाना बनाए जुड़ते दे दी। का का लील ली हमरे सब? बच्चा सिखाओ ना हमें, फगुई पंचमी हमहू मनावत है ना, कौनो आज के नवाई नाई होए। अब अकेले ससुर मनई के खाना बना के धई दियत रहे ने। तोहरा सब जनी तो तीन तीन जनी हो, तबो नाई बना पाउतू। और यहीं तक नाई, कुल हमरे गदहरवा झीन झीन रही, एक हाथे रोटी बेली, एक हाथे उन्हन के संभारी। अब बूढ़ा हमरे गदहरन के नाई छुअत रहे, वही छोटका का गदहरन के खिलावत रही। काहे कि तोहरे बुढ़ऊ घर ही रहत रहेन और देवरू परदेसी रहेन, तही नाते छोटका का मान जान ज्यादा रहा। उ कुल तो ठीक है अम्मा, एक हथवा रोटिया कैसे बेल ले जात रहू? हमरे सब तो दोनों हाथे बेली तो तब टेढ़ मेढ़ हो जात है, और तू एक्के हाथे कैसे बेल लेत रहू? ई बतिया हमरे हजम नाई होत है। अरे जब करे चाहा बचा ना तो कुल हो जाए, तोहरे सबके मुड़वा कोनो चीज नाई भीजा है ना तो का पता चली कि कैसे का हुआ ला। का हुआ बुढ़ंचो, मार इतना लेक्चर दियत है यू? खाना खा यार, ये गोझिया गुलगुला तैयार है, परस दी थे, खाए पी ले, अपने रास्ते हो जा, किनारे हो जा। हाँ। अरे सही बतिया बोल दिया, तोहरे सबका लेक्चर लागत है, आय? अरे सबरो जब चूल्हा पे चढ़े यार हो तोहरे तीने जनू, तो एक पसर खिचड़ी छोड़ दे हो तू, वह हम खा लीत, तब तोहरे सब बना के खातू दोपहरिया। अरे बूढ़ा, जब तोहरे तीन तीन टी बिटिये हैं, दिन भर बैठत बीतत है, तो कह दे हो तू कि एक पसर चाउर छोड़ दे, खिचड़ी पाक जाए। वो खाई लेती, वनहु सब खाई लेती। 2 घंटा से बैठ के चूल्हा ताकत है सब जनी। अरे तोहरे सब हमरे बिटियवन के देख देख मरी जाते हो। अरे 4-5 दिन के आए हैं, तोहरे सबके छरछरी बर गे बाटे एकदम। हमार बिटियवा चली जाई है ना, तब तीनों जनी आपन गोड़ छितरा छितरा बैठी हो, जितना बैठे के होई। ये साल भर से तो कह जाता है कि 4 दिन के खरते आए हैं, 4 दिन के खरते आए हैं। और जब ये शब्दवा केहू बोला था ना, तो ये जरा कहा था, ये धई के चलवा, मुँह में हुरदी मर जाए। देखत हऊ बहिनी, या मोटकी के मुँह लागे नाई लाग, वहाँ अवघड़ है अवघड़, और सही में कहूँ मारो ढारी। अब यहाँ खड़ी ना रहा मुड़े पे, जा वहीं पेड़ तरह बैठा है, अब गोझिया गुलगुला हो जाए और दे जब खाई लिहू। अरे तोहरा सब सुबह से बैठ के खा लिया, इतना गोझिया गुलगुला बनाओ, ये तो खाली मोटकी के भर के बाटे। बुढ़ंचो, तोहरे नतिया नतनियन से बिटियन से बच पाए तब तो हमरे मुँह तर जाई, आधा तो आजे खत्म हो जाई। औरो बना डारा, तनम काम ना चली, पौनी पर जग दियो के बाटे। कहा था ना, अब्बा हमरे रिस लाग जाई ना, तो चूल्हा में लाके एक लोटा पानी डाल देब, हाँ, तो लगे कुल बन जाई। अब चली तो हम, जोन तोहरे सबके मन कहे तवन करा, हम्मे का है, दुई कबर खाए परी रहा, घर दुआर तोहरे सबके हो, तोहरे सब जाना, चाहे सहेजे, चाहे आग लगा दे, बर जाए, हमसे नाई मतलब है। देखू बहिनी लोग, देखू अपना माई के गुना, ई खाने तोहर बुढ़िया है। नाई भौजी नाई, हमार बूढ़ा ई मेर नाई है दादा, जब कामे काजे घर रहता ना, हमार बूढ़ा अपने बना के खाई लेती, और ना कुछ पाई है ना, तो चूरा दही खाई ली है। देखो भौजी, बुरा ना मानो, बूढ़ पुरानी ऐसे होतिन, का तोहर महतारी बाप हो, का हमार महतारी बाप हो। अच्छा भौजी, अभी कुल छोड़ा है लड़ाई झगड़ा, और ती त्योहार पर ना खुशी मन से चला भोजन बनाओ और गावा कुछ हो, नीक नाई लागत वैसे सुनसान बनावत गोझिया गुलगुला। हाँ चला ठीक कहत हो, वैसे तोहर माई इतना दिमाग चाट के चले गए हैं। ननदी आई घर लूटन सुना हो सजन, ननदी आई घर लूटन सुना हो सजन, घर में मांग ननदी सोने के कंगना, घर में मांग ननदी सोने नाग पंचमी वाला वीडियो कैसा लगा, गाना कैसा लगा। अच्छा लगा है तो वीडियो को तुरंत लाइक करें और चैनल पर नए नए हो तो जाके चैनल को सब्सक्राइब करें। अब मिलते हैं कबड्डी वाले खेत में, तब तक के लिए टाटा बाय बाय।